जरे जाए, चूल्ही फूल्ही बरी नाहीं और टिटिम्मा दुनिया भर के करे रही, आज हई बनाई देव, आज हऊ बनाई देव, आज गोभी के पराठा बनाई देव, आज आलू के पराठा बनाई देव, दकाई का दकाई के इनके और बूढ़ा मारो के पाँच हाथ के जीभ भय रहत है। ई नाई सोचिहैं कि लाओ गैसवे भरवा के धई देई, तब बनावत बनावत नीक लागी। चमड़ी जाए लेकिन दमड़ी ना जाए। तब से हम फूंकत फूंकत हमार जीव लाग गवा, न चूल्ही जरत बा न चक्की, धुआं असमय होत बा एही में, आँख दीदा कुल हमार चला जाई यही में। एक जने सलोनी के बाप है, इन्हें हर जगह माई पकड़ के लइ जाए, घुरकवा हेंगा के लइके जाए, कहे न तनिका पैसा पठवाई दे तो कह देन, का करबू पैसा, तुहे कौन पैसा के काम बा? और अम्मा बाबू से मांग लियो जौन पैसा के काम हुए। जे हम्मे मिला बा, सब चढ़ावही लायक मिला बा, केउ नीक नाई मिला बा। बूढ़ा से कहेन कि तनिका गैसवा भरवा दियो, कहत रही इतना लकड़ी कंडी धरा बा, कौन काम बा गैसे के, चूल्ही बनाओ, चूल्ही खाना ज्यादा नीक होत है। दखिनहा, कौने बिल में घुसरी है दादा, कौने आ रहा है, निकरो। आई गई मोटासो भतार काटो, अपने घर के नाई देखी, यहाँ ही दूसरे घर के चल परी है भेद लेवे खरती, आई है तीन में तेरह करे। आओ, ई भीतरा है, ई भीतरिया आओ। अरे, अबहिन खबवे नाई बनाए भे, ई जून होई गे तब से। ओहो, आज पकवान बनत बा का तोहरे? आज बहुत सब खाना पीना बनावत हो, केउ आवे वाला बा का? ई जून होई नाई जाई बनावे के, चूल चक्की जरते नाई बा, बरसा है तो कुल लकड़ी पथरी भीज गया बा, कैसे बरी? गैस फैस हुए तो बनाई के धई दियो हल देना, हमें फूंकत फूंकत जीव चला जात बा तब से। ए दादा, तोहरे कहियन गैस ओरान है, तब से गैसवे नाई भराई गे। तोहर बूढ़ा कहत रही, "अरे, हमरे दो दो सिलेंडर धरा बा, कबो खलिए नाई हुअत, और गैसवे तब से ओरान बा, तब से भराए नाई है।" अरे, हमार बूढ़ा ना, हमार बूढ़ा जैसी है ना, वैसे हियरा करो तो केउ नाई मिली, दिया बाती लइके हियरा करो तो केउ नाई मिली। अरे, तब यस बाती रहा तो हमरे ही घर से लइ लियो तू सिलेंडरवा, हमरे भराक धरा बा, एक ठू भराक धरा बा, एक ठू लाग बा। अरे, लियो हिल मर्दई थोड़ो रहत है, ओका वापसो तो करे के चाही, हम कहाँ से वापस कर देब जिज्जी, बताओ तनिका हमें, कहाँ हम रुपया पैसा धरे है? अभागो बहिनी, लेकिन सही बात ई बा, जैसे ये भूजत ततवत ही, वतना केहू घर के बूढ़ी इतना नाई ततवती। नाई, नाई, अब ये बताई दो, हम बोली तो हम बेजाही हुई। चलो छोड़ो, लेकिन का करबू बहिनी, अब बर्दाश्त तो करहिन का परी, का करबू, कहाँ बहाई देबू, तोहरे घर का मनई हुए। हाय रे दादा, बाप रे बाप, दखिनहा, ई तो मछरी भूज के धरे है दादा भीतरा। इनके भतार काटो का आँखी में और कच्चा फूटा रहत है, भाटा भूज के धरे है, भरता बनावे खरती, इनने मछरी देखात बे। अरे आग लगावे में कम नाई है घर भूके में। अरे तुहे मछरी लागत बा, उ भाटा भूज के धरे ही, तुहे मछरी देखाए परत बा दादा। अरे राम जाने, एकदम जैसे मछरी लागत बा ई। अरे लागे से का हुअत है, हुए तो नाई ना। ये बतिया अगर हमरे बूढ़ा के समनवा कही दो ना तो जनिए कि नाई ठीक कहती हूँ, सही कहती हूँ, भूज के धरे हुई भीतरा, भले ना भूज के धरे रहो। कहाँ है बूढ़ा, देखाए तो नाई परत ही घरा में। गए वही है कहूँ गाँव दाई करे, घर में एको मिनट टिकत है उनका गोड़? खाली हमहीं कहूँ चली जाई तब महाभारत कह डारत ही। ई खाली हमार बूढ़ा ऐसी है, उहे देख लो, एक ठो एनहु बहिनिया है, ये मौसिया है, और जब से आई तब से कुछ ना कुछ करते हैं, कब्बो एक मिनट बैठती नहीं, लाओ दुलहिन हमही कह दी, लाओ दुलहिन हऊ कह दी, और एक ठो ओनहु हुआ दादा। बतिया ठीक कहत ही दखिनहा, लेकिन ओनहु अपने घरा बेकार भय हुई है, अपने अपने घरा सब बेकार है रहत, ओनहु घरे धेरिया पतोहिया हुई है, और पूछ लियो चाहे। इस संसार के ये किस्सा बाटे, आपन बेकार रही है, दूसरे के सब नीक भय रही। ऐसन कौनो बात नहीं बे, जे नीक रही ते नीके कहुआई, जे बेकार रही ते बेकारे कहिए जाई। नहीं, नहीं, ऐसन बात बा तो हइये, सथवा में रहे सब बेकार होइ जात है ना, दूरे दूरे रहो तो सब बड़ा मुँह बना रहत है। आओ जिज्जी, हरिया बैठो ऊंचवा पे, तब से खड़ी है सुपो पे, हमरे ध्याने नहीं परा, सुपो हमार टूट जाई। अरे तबे हम कही हमरे गोड़वा के निचवा काव गड़त बाटे। अरे भतार काटो, तू खूबी है, आन मान जानी, भतारे के नाव नाई जानी। अरे सोचत होइहे कि टूट जाए तो आवे इनके बूढ़ा नहीं से लड़े। बहुत चालू है तू, हम जानी थे तुम्हें। अरे काव बैठी, चली घरे अब। अब बैठती नहीं घरे ही जाके तुम्हें काव पहाड़ ढके लगबे। कहो दखिनहा, लड़कवे नहीं देखाए परत है, कहूँ कहाँ गए, घरे नहीं है इनका? गए हुई है कहूँ वहीं मरे में, बगिया में गुल्ली डंडा खेलत हुई है, उनका कौन काम बा? एक कटोरा खाई ली है, ओकर बाद वहीं दिन भर गोली खेली है, गोली खेली है, गुच्ची खेली है बगिया में। काहे लड़कवन के पूछे थी, कोनो काम बा का? अरे काव कही हो, एक लादी कपड़ा निकरा बा, हम कहन लाओ तनके छाँटी डारी, तो देखन सरफ होवे नाई बा, तो हम कहन वो कलुआ हुए तो तनके पठाई दी चौराहा पर से ले आवे, और हम जाब तो बाझ ही जाब अब्बे। वह तो हम कही बिना मतलब के तू कहाँ देखाई परबू? कुछ कहे का दखिनहिया? नहीं, हम काव कहन है। पीस भयू कि नाई बहिनी, तब से तू लोढ़ा पकड़ के बैठी है मूड़ नीचे कई के, कान खुला बा दोनों कौआ ऐस। तब से अगोरत है कि पीस ले लाओ मसाला भूज के हम सब तरकारी बनाई ली, और तब से ये लोढ़ा पकड़ के बैठी है, ई नाई हाली हाली हाथ चलाई। अरे तू कम नाई हो, खूब ही है। दखिनहा, ये आदत तोहर भाई नीक नाई लागत। चार रोज के हुआ है बा, कमो करती बा, ऊपर से तू जौन पावती हो का उल्टा सीधा कहती, कुल आदत अच्छी थोड़ो हुए। अरे नाई, ये पिस्ती तो हम पीस के बनाए नाई पाइत का, तीसों दिन हम सिलिए पीस के मसाला तो बनाई थे। अगर कहियो नाई हमार पीस के बनावे मन कहा तो पुड़िया वाला डार देब। बुढ़िया हमार बहरवे से जानी जाई कि हाँ, आज पुड़िया वाला नाई के तरकारी बना बाटे। और जुरते बोली बोले लागी, "अरे, हमरे घरे खबो पहाड़ भय बा, ये खबो तो हम पहिले बनाए नाई के धई देत रहेन, गोरू बछरू कई लेत रहेन, लड़िका के दहरा सब देख लेत रहेन, खबो पहाड़ भय बा।" दुनिया भर के बात ही सुनाई है। अच्छा ई बताओ दखिना, ये दुई जनी आई गई हैं, वही मारे तो तोहार मुड़वा नाई खराब बा? खबुआ तो तू रोज बनावत ही, ओ चूल्हे बनावत ही, हम देखी थे तब से। नाही, ऐसन कौनो बात नाई बा जिज्जी, खबुआ तो हमें बनावही परत है, दुई मनई बढ़ी के बनाई लेब, दुई जने के खरती तो कुछ होए थोरो जाई, उ बात ही नाई बाटे। मुड़वा हमार ये गैस वैस भरा के धरे रहे तो खबुआ बनावत नीक लागे कुल करत धरत। काव भय बा काव बहिन, अबहिन चूल चक्की जरते नहीं बा दुकान, काव भय बा, लाओ दई दी, खाई लियो। गैस वैस ना भराव का, पछिलारे में खबुआ बना के धई देब हम। हाँ, तू विदेश से आए हो ना, तू चूल्ही तो बनाए नहीं है। हमरे सबके जमाना में आधी रात के बूढ़ा उठाई दिए, कूटे पीसे बनाई खियाई तो सारा दिन ही बीत जात रहा। और तोहरे सब चूल्ही ना बना पाइबू। हमरे सबके गैस कहूँ देखे नहीं रहे और बिन नहीं कुल काम हो ही जाए, खा पानी। हाँ, तो तुहे चाहत ही, तुहे नहीं आराम मिला तो हम काहे आराम करी? ए दखिना, तू हमसे जुबान ना लाए, नहीं तोहर जुबान खींच लेबे का, जाने रही। हम कुछ बोलित नहीं, बाप रे दादा, वही का फायदा उठावत ही है। काव बाकी बा, काव बचाए हो तू? नहीं तो तू का करबू? खा पानी नहीं बनेबू, चौवा चांगर नहीं देखबू, गेद गेदारा नहीं देखबू, का करबू तू, बताओ तनिका हमें। ये देख ले जिज्जी, जहाँ में जहाँ हम खा पानी बनाओ से पीछे हटत है। ये कहत कि चूल चक्की नहीं जरत बा, ईंधन कंडी कुल ओद भय बाटे। और ये तो कहत है, जामे जाए ये देख लियो। बहिनी, तोहरे घर के मामला में हम काव बोली? तोहरे ओर से बोलब तो वही रिसिया, उनके ओर से बोलब तो तू रिसियाबू। जात है हम अपने घरे। काव मोटकलो बोलिए? मोटकलो तो तुम्हें पढ़ाए पढ़ाए पास करे हैं, उन्हें सिखाए तू पास भाई। अम्मा भाई देख लो, हमें ना कुछ कहो, हम केहू ओर से बोलत तोलत नहीं है, ये जान लो। जात ही हम अपने घरे, नाको चली आए न तोहरे सबके फरफंडे में। हाँ तो जाती हूँ, नहीं तोहर गोड़ छाने आवत है हम। बाप रे दादा, हमार बहिन दुई रोज खरती आए बे तो इनके खबोए पानी नहीं टाइम से बन के दे पाई कि दुई रोज रही तो ओकर तनके खातिर भाव कई दी। 13 बजे इनके खबोए बनी, 12 बजे सुत के उठी हैं, रात भर फोन देखी है तो कैसे आँखी खुली? हे दीदी उठो, तू तरकारी काकर काटे लागी है? दुई रोज के आए हो तू घूमे तो आए हो या काम करे? अपन करिहे जैसे मना कही वैसे। जितने आराम बा उतने दुख धरे बा हमरे घरे। हाँ तो उन्हें हम काम नहीं करे कहने, अपने मन से काटत पीटत ही। हाँ तो कटिहे पीटिहे नहीं, देखत ही सुकुर सुकुर किया है, जानत होइहे कि करब नहीं तो खाए के नहीं मिली। नहीं जाओ, अब जब होई जाई तो हम बोलाइब खाए खरती। जाओ बैठो सब जने।